तो गाइज, ये योगी मोदी जी ने बनाया है, यूपी में सबसे खतरनाक रोड है और यूपी का रोड है सिक्स लेन। इस पे चाहे जितने तेज जाओ, चाहे जैसे जाओ, चाहे उड़ सांस जाओ, चाहे फूं से जाओ, चाहे धीरे से जाओ, चाहे तेज से जाओ, इसमें कोई दिक्कत नहीं है। देखो इतना तगड़ा रोड। या आवतिया बस वस देखत है, एकदम प्लेन रोड है। ए पे सब पे योगी योगी जात है, सन्न सन्न निकलत हैं। और देखा भैया, मालगाड़ी, धुआंधार भैया। और लाइक करा, कमेंट करा और सपोर्ट करा भैया। सिक्स लेन यहाँ देखत रहा भैया, गाँव के रोड ना है भैया। ए पर चढ़े के बाद तो 10 किलोमीटर तो उतरे के ना है ना, सीधे हौके रहा भैया हियाँ। लेकिन इहो है पर लाइसेंस बनवा के चढ़ा, अगर लाइसेंस ना बनवाए रहबा तो लाग जाए का जुर्माना, योगी मोदी ठोक देइहैं जुर्माना। कहिहैं ल्या भैया, एक ता देखा है कितना ऊंच बना दे हैं, कानी कितना बुलडोजर चलवा लागा है, कितना माटी लागा है, इतना ऊंच देखा है, कितना ऊंच है धरती देखा। अरे आसमान ना छू भाई। देखता है भैया, इतना खतरनाक सिक्स लेन। सिक्स लेन पे चढ़े में हवा बड़ा मजा लेत है भैया। हौना बहुत तगड़ा लागत है, कितना ऊंच है यार। रजा पे इतना बुलडोजर चलवा दे हैं बाबा, पूछा ना, सिक्स लेन ये ऊंच कर दे। शूटिंग हो रही है।